तो बढ़त चली आवत ही, देखो हाली हाली। पतोहिया, तनी एक काम कर तो, चली जा, चली जा जल्दी से, वो जौन भरुआ मरचवा कलिया भरत रहन, आधा भरे रहन, आधा बाकी रहि गा, उठा लाई कटियो भरी। कहियो ने इनके लोग के सथवा में जाए के ना परे घसिया काटे। ठीक है अम्मा, ठीक है, भले होसानी, सही बात है। झट से ला। लियो अम्मा, लाई कुल। आ पतोहिया, तू चट से बैठ जा। का भा, तोहरे लोग तो ऐसा जैसे जाना परत है, कौने अंधखोपड़ी मा रहती हो, देखाई नहीं परती हो। हाँ दादा, जब देखा गा नाहीं केहू देखाई परत है तो कहा गा अब चलो आज अपने बोलाए लावा जाए। आज बीते दुइ तीन रोज से अकेला हमरे लोग घास जाइत है और टिकलू बहिनी नाहीं देखात ही दुइ तीन रोज से। देखे पतोहिया, टिफोली बोलब शुरू करी गाँव गढ़ी मेहरारू। टिफोली नाहीं केहू बोलत है, जब नाहीं जानत ही तो का करा? अब इतना के नाहीं पूछी जब नाहीं केहू देखा था अम्मा। हाँ, यह बतिया सही है। बकरी तो घसिया काटे जाए ना पतोहिया, नाहीं तो वही मूड़ खपइहैं। अरे हमार वैसे मूड़ खराब बा, हम कहाँ जाब घसिया काटे? आ चली हो टिकुलिया के भौजी, चलो चली काट लावा जाए। हाँ, तनिक बोल बतुआ काटा जात रहा, मौजा आवत रहा। अरे टिकुलिया के भौजी रहे, चाहे टिकुलिया के माई रहे, चाहे टिकुलिया रहे, तो चकल्ला सा रहत है। अब हमरे एक घर के तीनों जनी परि जाइत है, तनिक के दूसरे घर का वही रहत है तो मजा आवत है। अरे अब मजा लेवाई, हियाँ भरुआ मरचा सचारे है, देखत ही बैठी है, देखा तो नाई है। अरे तो तू भरो, तोहार पतोहिया चले ना। हाँ, और टिकुली बहिनी हुआ तो कह दे वनही चली चला। आ चली हो टिकुलिया भौजी, अब बूढ़ा के अपने भरे दो भरुआ मरचा। अरे वनही मारा तो हम लइका बैठी बाटी, वनहू बैठा है बगलिया की सिखा। कबो मुड़े पहिया परी हमरे मरे के बाद तो कम से कम भरुआ मरचा वर्चा तो भर लियल करिहैं। अरे तो मरे के बाद का जिम्मेदारी लेथियो? गुनाह होई तो भरिहैं खइहैं, ना गुनाह होई वैसे रहिहैं। और का? सही बात है। अरे तो बढ़िया नसीब से ऐसा सासू मिलाई, जौन मरे के बाद पतोह के चिंता करे। हाँ दादा, कि नाहीं गुना ढंगा रही तो हमार पतोहिया कैसे भरुआ मरचा खाई? अरे मरे के बाद ही नहीं, कबो जरूरी नहीं है कि ऐसा हमार सवास्ता रही। कबो बेराम हेराम रही तो कम से कम वह साल अपने भरी रही है। हाँ, नहीं तो एक टुका भरुआ मरचा चीखे के तरस जाई। कहो टिकुली भौजी तो नाहीं जाबू, हाँ? अब कहा थी अम्मा तो भरवाई दी, सीख लेवा तो हमरा ही कामे आई। एक पतोह हुआ थी सास को देखे जरा थी करे। हाँ दादा, और एक पतोह हियाँ हुआ देखो, कितना मोहा थी अपने बूढ़ा, छोड़ा नहीं चाहत थी। तो है टिकुलिया का ले लो, चला जा, चलो। हाँ, हमारे जीजी, चार जनी रहा जाए तो बहुत नीक लागी। तो नहीं जाबू तोहरे लोग तो टिकुलिया के पठाई दो, टिकुलिया चली चला हमरे लोग के साथ में काट लेवा दादा, तोहरे घास की जरूरत ना आई है, का खवावत हो तीन रोज से चौवन का। बीते तीन दिन से नाहीं देखाई परी खेते कोई केउ जनी। अरे दादा, तो जब भरुआ मरचा लिहे हमरे लोग साइत भरी थे तो कहाँ देखाई परब? जानत हू सरठिया चीज हो, टाइम लागत है नाहीं, बरिस बरिस के चीज हुए, जब बाजारी में गिरत तो मेहरारू देखात ही कहूँ, और का दुइ चार रोज तो जरूरे लागी भरत। तोहरे घर कमन, तोहरे घर में खांचली भर मेहरारू हैं, सब है अपन दादा भरी डरबू, एक एक मरुआ मरचा आई हाथ में हिस्सा। हमरे भरी भरी भाया, आज पान रोज भाई, झुरवा उरवा तेले वाले साज डारा गए। तो इतना ना, एक टुका वहीं में से निकाल के चोखा चटनी में डारेन हम। हाँ, हमरे घरे जैसे भरो तैसे पीछे खाइब शुरू। तो और आयु जात होई दुइ तीन महीना। दुइ तीन महीना, मुश्किल से एक महीना। हाँ, जो तो हमरे बूढ़ा ना चोरवा लुकवा खतने कहूँ धई दिया, तो कुल हुर्र होई जाई। हाँ, तो जानो चोरवा लुकवा धरे रहती ही तो साल माल बचाए रहती थोर थार। नहीं तो जो ना उतना धई दिया, तो कुल हुर्र होई जाए। तो कहाँ ही टिकुलिया वह चली चला जाई, हमरे लोग खड़े खड़े का गोड़ पिरवाई। करे, इतना दाई टिकुलिया टिकुलिया करा जाता, काहे ने कुछ बतावत ही, नौकर नौको ना ये थी। इनसे पूछो। अरे तो टिकुली बहिनी तो जा सकत ही, कहाँ ही, काहे बोलते ना, यो कोई पूछा जाता तब से। अरे दादा, टिकुलिया तो चली गई अपने मौसियौरे। हाँ? हाँ, हमरे बहिनी की यहाँ। हे, तब तो टिकुलिया के हाल चाल हमें बरोबर मिला करी। हमरे चाचा के बिटिया बियाहल ही वहीं तोहरे बहिने औरे। एक बाजी ऐसे बातचीत में टिकुलिया कहे लाग, तो हम कहनी, "ए, हमरे चाचा के बिटिया तो बियाहल बावे गाँव में।" चाचा के बिटिया से हाल चाल ले लिया कर टिकुलिया। अरे हमारी मैया ना को मौसियौरे कहन पतोहिया। हाँ, कहीं तो भुलाक निकल गया, मुँह से ननियौरे ही। अरे ओ, मुँह से भुलाक निकल गया, मौसियौरे ना ही, ननियौरे ही दादा। तो तोहरे ननियौरे तो हमरे आजी बहिन बियाह है। इनके बुजरो के ना कुलवर नात बात पसरा। हाँ, अब जतो दुअदब तो भैया कहिहैं कि बहाना काहे तो मारत ही, छिन पर छिन नतवा बतवा काहे बदलत ही। अब इनके आजी के बहिन वहिन कान के बियही नहीं तो बहुत लमौझा होई है। ननियौर वे राखो अब जब ननियौर निकरा मुँह से। हाँ, तो वह आज बीते तीन रोज होई गए ननियौर वहाँ गई। यही मारा नहीं तो जरूर जात काटे घसिया। तब कौनो बात नहीं है, टिकुलिया सब वहीं भेटावे। अरे मोरी मैया है, पतोहिया टिकुलिया सब वहीं भेटइहैं। ये दादा अपने आजी के बहिनी औरे जइहैं। का करे? अरे का करे का? ई दखिनहिया, ई दखिनहिया अपने आजी के ननियौरे जाए, बहिनी औरे जाए, मौसी औरे जाए, मम्मी औरे जाए, फुफू औरे, उफू औरे तक चली जाती। हाँ, हमार आजी छोटइये पर से हमार लला जाती रही ना कुल। और तो के हमरे आजी के बहिन का पतोहिया बियाहली बा, तो जाब तो टिकुलिया से वहीं भेटा। अब का होई पतोहिया, जो तो यह बीच में गई तो भंडा फुआरा होई जाई। जाए दो, जाए दो, अगर ये गई तो इनके जाता है, कह दे हमरे नैहरे हमरे भतीजा बर्थडे रहा, टिकुली बहिनी हमरे नैहरे आई गई, हमार भाई घर है आना है। अरे दादा, अब का फंसी गवा के, कहाँ तक भानवा मारा जाई, जब तक मारे लागे खमार जाई। कौनो सामान वामान अगर छुटा हो टिकुलिया का, अभी लम्बा रहबे हो तो हम दे दियो, हम लिहे जाबे, हम जइही वाली है। हाँ, दे दियो, हमरे दखिनहिया लिहे जाई। के जाने अभी टिकुलिया का आध महीना रहे ना कि चली आई। तोहरे लोग तो और बौरानी हो, अभी तीन रोज भा हो कंगाई, तो काहे चली आई? के जाने रुकबे करो, ओकरे मन में आवे। वैसे लेकिन हे टिकुलिया, तोहरे कबो कहूँ नाते बाते में दुइ तीन रोज से ज्यादा नाई टिकती रही, काहे हमार कहूँ मने नाई लागत के होगी। वो कहा हम घरे प्यारा है अपन। अरे तब लड़िका ही रहा, अब रह लेती। अब की गई है तो कहीं हम रहबे जब तक मन कही। हम कहेन अच्छा जाओ। हाँ, ओकरे बाद हमरे भाई के लड़िका का बर्थडे है भतीजवा के हमरे, तो वहीं से वहीं आने उठी हैं। ए, तो के जाने हम जाई तो बेचारी चली जा वहीं। हाँ, तो जाबे करी। आओ चली हो। हाँ, टिकुलिया गए अब लम्बा घूमे। इनके लोग जाते नहीं हुआ तो जाती। हाँ चलो तो अपना काटा जाए, का करा जाए। चलो हो ललका जिज्जी, नया काज होई। आओ जिज्जी, चलो एक जगह घास ताड़े है, वहीं चला जाए, अपनी घरी में झउआ भरी जाए। चलो चलो तब लपको। अरे दादा हो, अब यह जिउ मा जिउ आए हमरे। अब दादा एक आध महीना जो इनके लोग पीछा छोड़े रहती हमरे लोग का, तब आपन कुपथी ऐसे बतुआई ले बतुआई काट लिहा जात। अब के जाने तब तक टिकुलिया मिलिन जाए। अरे अब मिल जइहैं कि नाहीं मिलिहैं, अब तो दऊ जाना। हाँ, अपने दिल के कुछ कुपुथ नाहीं बतुआवे पावा जात है। चली आ रही घासिक। तब उनके लोग का कौन गलती है, तुहीं बताओ सासू अम्मा। कहूँ उनके लोग कुछ जानत ही हमरे घर का मैटर का है का नाहीं? रोजे हमेशा बोलावे आवती रही तब ऐसे चली आई। इहो बतिया सही है। बकिल तो इहो जान लो दुलहिन, अगर कुछ ऊंचे नीचे सुनान तो एन्हरे बहुत मजा लिहैं दादा। उन्हीं लोग लिहैं, गौवा भर लिहैं। अब तो हे दयू, मिल जा टिकुलिया तो बड़ा ही नीक रहा। अरे अब जइहैं ससुर जी थनवा परे हमरे वन्हा लइके। अच्छा हे पतोहिया, FIR वार दर्ज होइ जाई तो अपने मुलुक मा होई तो मिल जाई? हाँ, अपने एरिया में कहूँ भी होइहैं तो मिल जइहैं की? और जो तो चली गई होइहैं, नागिन वागिन पलो कर तो कतई नहीं मिलिहैं। कौनिया छिनरा दहिजरा पुतवा के साथे गए, कौन पता दादा। अरे बस यह जान दुलहिनिया कि तोर बुढ़ऊ हम मारिन नाई, नाई तो जौन मेरो गलतिया हमसे भा है, वाय नाई बर्दाश्त करता। गलती तो हमरे लोग से होइन गए। हाँ, यह बतिया जो हमरे लोग पछिलहरवा के जुरते बताई दिया जात तो कुछ नाई बगदत, 1% नाई बिगड़त अगर पछिलहरवा बतावा जात। बड़ा जियरा खुरचत है। अरे तो खुरची काहे नाई, पैदा करे रहो, 9 महीना तक पेट में राखे रहो, सोचे रहो बियाह गौन बढ़िया से करब तब जइहैं। वो है तो, लेकिन गलतिया मर्दवन का है अपने घर। हाँ, अरे गलतिया बहुत है, गलतिया काहे ना है, जब ये रखो जाए तो पूरा इनके लोग संठाए लागे दो दो चार चार महीना। तो वह कुल में मेहरारून का होशियार होए के चाही। महतारी रहू, खोजे वोजे जात रहे, तो एक दिन जो कहूँ खोज आवे 4 महीना संठाए, तो कोचे रहती अपना कि जाओ, जाओ, फिर देखो, कहूँ फिर देखो, कहूँ बिटिया हूँ हमर बाढ़त है। कहतो तो नाई रहू। जेकरे घर का मेहरारू लोग होशियार रहती, बिटियन के समय से बियाह होइ जाल करता, कोचे रहती मर्दन का कहूँ ये खोजो, ये खोजो। तो है ये है। अरे अब तो किलिया दौड़ के तार। ले जाना पतोहिया, ले जा, इसे धरते उठा उठा के मरचा उरचा भरक मन नाय कहा था। वो तो उन्हीं लोग आवे वाली रही, उन्हीं के लोग के नाते जाल फैलवाए। हमार मूड़ उड़ बहुत पिरात बा, जाइत हई तनी कोठंग। बंकवा सामे तो जाए थनवा पहिया पता लगावे जाता। अरे अबहीं जो टाइम से मिल जाए तो चलल जात बहलाए फुसला के ले आवा जात तो इज्जतिया रह जात नहीं। हाँ। अरे ई दखिनहिया उजरी जहाँ कहत ही ना जाती तो हमारी इज्जत पानी रह जात। अब किए जाना वहाँ दखिनहा इससे दाई कहे नैहरे जाए वाली है, तो 4 महीना बीत के नहीं गई। तब चार का, तब फिर ऐसे बीतिन गए। एक दाई ऐसे कहीं जाए वाली है अपने मम्मी औरे, तो वहू नहीं जाए पा रही। कोनो जरूरी नहीं है कि कोई कह दे तो जाबे करी। हाँ, और का, कैंसिल कैंसिल सबके होल करत, अब तो हमारी इज्जत पानी दयू रखा। अगर ये ना जाती तो गठी जात। ठीक है, तो हम उठा ले जाए कुल मर मसलवा। हाँ, पतोहिया उठा ले जा कुल मर मसलवा। और तनिक एक खोंच दूध ना का चाह बना ला, पी ली, मुड़वा बहुत पिराता है। और ना होई तो दुई ठो तनिक आपड़ पापड़ तर दे। ठीक है अम्मा, ठीक है। वही किचनवा के टड़वा पहिया एक और मसलवा धई दियो। हाँ, नहीं मुँह से मुसरी हग मोती दिया। ढाक के धरब, ढाक के अम्मा। हाँ, वो कधैया तो इहो कुल उठा ले जाता था ना, हमरे बस का बात है, कुल नहीं कर पाइबा। हाँ, वैसे दिमाग खराब है। वही तो। अरे दादा, जितने गलतियाँ टिकुलिया किहिस, उतने गलतियाँ हमहू किहन। ओका गोरे में बाजी गयन कि एक आध घंटा के जाना आवे बाहर भीतर गए हुए। ओकरे बाद नाई मर्दवन का तीन रोज जना दादा। का करी, सोच सोच पित को बढ़त है। गइलो ही तो जहाँ कहूँ रहा सुखी रहा। हाँ दादा, नाई तो बिटिया हुआ तनिको दुखा रही तो करेजवा उलरी हमारा। अच्छा ललकी दखिनहिया, तन्हन का काव लाग रही है उनके लोग के बातिस? मने तन्हरे सोच टिकुलिया घसिया काटे हमरे लोग के सथवा आवे। और कहे दादा हम कौनो भी नात बात चाहे कतनो खास हम खास हुआ, कहूँ एक से दुइ रुपया नाय रुक पाइत नहीं। वही तो हमारे जीजी, अरे दिना राती हमरे लोग के सथवा घसिया काटती रही बरहु मास आया है। अब पूरा पूरा बतिया बतावे। या जीजी, तनी की हो दिमाग लगाओ। कहो ललका जीजी, तनी कहरिया मुहा करो तो। हाँ, कहो। अच्छा, ई बताओ कि जब एक रोजिया हमरे तोहरे लगा टिकुलिया आए रही, तो काव कहती रही? तनिक दिमाग लगाओ ई। इहे तो कहती रही कि का बोला है, हमरे पप्पा कहूँ बियाह देखा जात है, तो एक दिन जो गए तो 4 महीना संथात है। और फिर अपने भाईवो को कहिस कि वह हाल हमरे भाईवो का है। और इहो तो कहत रही कि एक ठो लेवंडा हो, वही से हम बातचीत करी था। ए हाँ, अरे हमारे जीजी, तब एस्टस ना जाना, टिकुलिया लागत है फुर्र होइगा। अब बाऊ, जब कोनो लड़का से फंसी होई तो फुर्र भइबे की। अरे बाप, केस पीठ पीछे बुराई हुआ था। हे ऊपर वाले, हमरे घर का इज्जत तोहरे हाथ में है। अबहीं जो 4 से 5 दिन के बीच में हमार बहिन मिल जात, तो नाक पूंछ बराबर रह जाई, और जो तो 5 से 6 महीना भय, तो सब समझ जाई। अब इहो होइ सकत है, जब कहत ही गही ना तैती बतैती करे। क्या ना पता जीजी, कचाई गईले रहल, होइ सकत है सोचत हुआ कि पड़ी रही, न तो ये बात में कुछ दिन। इहो होइ सकत है, कुछ ना इहो होइ सकत है। यहाँ मने ओका कौनो तकलीफ रहा का? भाई भौजाई माने महाए वाला, बाप माने महाए वाला। वो गए तो गए कहूँ। अब कहूँ का? जब हमरे लोग से खुल के कह दिए रही कि एक ठो लेवंडा से बात करी था, दिलक बतिया बताई नहीं रही बेचारी अपने कि हम करिया करंगल है तो सोचन कि लाव पियारे के होस कैली जौने से ती हमरे अम्मा फांसी के बियाह कैले हमसे ते। अरे तो ऐसन कोनो कर्म करे तो पहले अपने माई दादा के बतावत कि एक ठो लेवंडा से बात करी था, ना हुआ वहीं कह दे। तब जब इनके लोग नाव निकोर करता तब ऐसन कदम उठावत। बहुत तो बुद्धि लगावेलु, हैं? अरे ऐसो होइ सकत है, के जाने कहले हुए। तब और का जीजी, के जाने माई दादा भाई भौजाई से कहले हुए बेचारी। तब ना उनके लोग माने हुए तब ई कदम उठाए हुए। ई तो कहो टट्टी फराकत करे निकरा रहन कि सुन लिहन। अब तो जल्द से जल्द थाना जाई। एक मिनट का देरी नाहीं करे लायक है। अबहीं से तो एक दुइ हफ्ता के अंदर मिल जाई तो इज्जत रह जाई, और नाहीं कहूँ जो महीनन दिनन भर साल खाड़ तो एकदम सब समझ जाई। गजब नरक है, सुन के आपन दिमाग नाहीं खराब कर, बतुआई दी। इनके लोग का काम का है? बहिनी चलो आपन घास पात काटो दादा, दूसरे घर का बहिन बेटिया का जान पाई जौन बतुआवा जा बैठी बैठी। हाँ, सबके आगे धेरिया ही, केहू कुछ कहे लायक नाहीं है। जुग जमाना बड़ा रहती है, कानी का होए जाए। ये तो है, ये है हमारे जीजी। सुनो दखिनहा, तुहूँ और ललको तुहूँ सब सुन लियो, केहू कौनो बात गाँव में अगर केहू कुछ पूछा जाचा चाहा तो मुँह से ना निकारे अब जबान, कहा ही कहा नाहीं। और जौनी प्यार मोहब्बत का बात बताइस कि एक ठो लेवंडा है, ओसे प्यार करीत है, और माई दादा हेरत है, बियाह संथाए लागत है, करिया रहित है, लड़के रिजेक्ट कई कई दियत है, कौनो पसंद न करत है, कई बियाह उछट गा हमार, ई कुल दिल के बात जो बतुआने वही गाँव गरीब भौजाई जान के हमरे लोग से, तो भाई टिकुलिया कौनो बात हर हर नाई करे खाए। और का हमारे जीजी घसिया काटत के बेचारी इतना कुल कहे बात का कहे के उसका है जावा जाई। वो तो इतना कहे रही कि हमारा प्यार करन की, कि अन प्यार में फंस के हमरे ते कैले तो हमरे माई दादा जियरा हलुकाई जाए। लेकिन तू ही सबसे पहले कहूँ ना कहूँ कहबू। देखे जीजी, हरिया रहाई दियो बाजा उन्हें सुधारे लागे, कहूँ नाई कही। जब इतना जनी यही तीन जनी समझौल हुआ था आपस में तो कहाँ कही? हाँ तो ना कहे तो ठीक है, वह तो हमहू कही था आपस में समझदारी से काम लियो। अगर बेचारी अपने दिल का बात कहबो किहे ही तो कहूँ हर हर बांटे के जरूरत नाई है। गए ही कि नाई गए ही कि नचैती बतैती में ही, वो तो समझ नाई आई। का पता क्या बात बैठ गए हो, बहाना मारती में कहो जीजी। कवन पता दादा, बतिया लेकिन यह कुल है। हाँ, जब फंसी रही तो कुछ भी हो सकत है। चलो दादा, अपन घास पात काटा जाए। हे दखिनहा, तीनों हंसिया पाटे रही हो? हाँ दादा, पाटे रहे, बिना पाटे कैसे घास काटी आई? तो ला दे हंसिया। हाँ, ला दे झट से, चलो काट के चला जा, नहीं तो वहीं बूढ़ा बूढ़ा घरे परा परा करिहे कि बैठ के कहूँ पंचायत करती हुई है। ला हो हाली, सही कहती जीजी। दी छै यही है हंसियावा, झोंक तरा धरे है। जीजी, हम हंसियावा देत हई, पहले जरूरी बात भैया लोग बहनी लोग से तनिक भर एक झोंक बताई दियो। हे हाँ, नहीं तो बाजो भुला जाए तो बकह। हाँ, हमार भैया लोग बहनी लोग, आप लोग कमेंट करके कहा गया, कुछ भाई लोग बहन लोग कहा था कि वीडियो तनी बड़ा बनाओ, तो आप लोग का यह सूचना दीत है कि वो हमें वीडियो कुल नाई हो जैसे घरेलू कहानियाँ बड़ा बड़ा बना बना डारत रहन। ई कॉमेडी टाइप के, जैसे जुगुर छल्ला के पहले वीडियो 5 मिनट, 7 मिनट, कौनो 8, बहुत करो तो 10 रहे, बहुत करो तो कहूँ जाके का आठ वीडियो 15 रहे, नहीं पहले 5 मिनट का पर है। तो वही हिसाब से 5 मिनट ना कहिके कम से कम 10 मिनट का बनावा जात हमरे सब। जब अपने दिमाग से बना था तब इतना लांग लांग बड़ा बड़ा वीडियो अगर बनी तो चारे दिन में कहानी खत्म। और प्लान यह बनाई गए कि जुगुर छल्ला घर लंबा पार्ट खींच जाई, जैसे उनके कहानी खींच गए रहा, कुछ दिन भुर्रा दुम्मन के कहानी खींच गए रहा, कुछ दिन मुटुरा जौन तुतलात रही उनके कहानी खींच गए रहा, कुछ दिन कोयली देवी आए रही तो उनके कहानी खींच गए रहा, कुछ दिन दतुला का जब लाई गए रहा नवा नवा तो उनके कहानी खींच गए रहा, गोरुआहे कहानी खींच गए रहा, चिरकाहे मुइली गलत कहानी खींच गए रहा। तो ऐसा ऐसा एसडी कार्टून मूवी चैनल यही नाते फेमस है। अलग अलग टॉपिक पर, अलग अलग कहानी पर हमेशा वीडियो आवा करत रहा। और उहे मेर कहानी पसंद करे वाले सब ज्यादा हमार व्यूअर्स रहे। हाँ, तो यही नाते सोचा गया कि काहे ना अपने पुराने अंदाज में आए जावा जाए, अब कुछ नया करके चेंज करी, कुछ अलग करी। जौने से जौने चीज के बारे में जे फेमस रहा, वो चीज अपन छोड़े ना चाही। बकर तो यह नाते बीचों में छोड़ के बड़ा बड़ा डारे लाग रही कि भाई ऐसे सब पसंद करत रहे, ऐसे सब में पड़त है तो ला हमहू बड़ा डारी। लेकिन तब जब अपने मन से कहानी बनी, तब यह कहानी बनावे में 2 से 3 घंटा लागत है। 10 मिनट में सोची सोची कि अब अगला कहानी कैसे रही, अगला कहानी कैसे रही, कुल पार्ट वाइज। तब जब आधा आधा घंटा वीडियो परी और बनी, तो वह हिसाब से 4 दिन में दिमाग लगा कहानी है खत्म। और जौन मेरे सोचा गया, जौन मेरे हमेशा डारत चला आवा गया दिमाग लगा, जब अपने दिमाग से बनत है, तब वह मेरे का नाई बन पाई कि आधा आधा घंटा, तब एक दिन में पूरा कहानियाँ खत्म हो जाई। और आप लोग सोचो थे वो काहे 10 मिनट का आज, 10 मिनट का बिहान जोड़ के 20 मिनट का डार दिया। तो ये रहा था तो एक एक कड़ी, एक एक कड़ी सोच के धारावाहिक घत, सीरियल घत चली, बढ़िया स्टोरी। और जैसे भैया बड़ा पकड़त तैसा खत्म। देखल जाए, जब जब हमरे लोग लंबी कहानी खींचे है, तब तब वीडियो लंबा नाई बनावा गा है। या बीचों बीचों में देखल जाए, हर बीच जौन जौन कहानियाँ कुल लावत रहन, पार्ट 1 से 20 तक दिखाई, या पार्ट 1 से 15 पार्ट तक दिखाई, या पाँचे पार्ट तक दिखाई, कुल लंबा लंबा रहत रहा, लेकिन ई लंबा खींची। और एकर स्टोरी दिमाग लगा के बना के तैयार हो जात है, वही हिसाब से अगली कड़ी का रही, अगली कड़ी का रही, बड़ा दिमाग लागत है भैया। तब आप लोग का यह जानकारी दिए के रहा कि मनोरंजन के तौर पर वैसे देखा जाए, बहुत मजा आवत है और आई आगे। और जौन कहानी अपने दिमाग से बनत है, वो इतना बनी पाई। वो तो कोनो कहानी का देखी के तो कॉपी करके तब ऐसा बन जाता है, तब वो कुल बात अलग का है। अब और सबके दांत आप लोग ना दियो, यार वार से स्टोरी देखी के ओकरे बाद छाप देखा है। और जेकर अपन दिमाग लागत है, वो ऐसे बन पाई। देखल जे टीवी उवी सीरियल 10 मिनट, 5 मिनट का हुआ था, तब अगली कड़ी बिहान, अगली कड़ी परो धारावाहिक किया। आप लोग समझदार हो, समझ जाबो। बस मनोरंजन लियो। आप लोग का कहबा गलत ना है, जब इतना नीक मनोरंजन वाला मस्त मस्त परत है, तब आप लोग सोचत हो तनी और और देखी। आगे विचार बनाए जाई, आगे चल के देखा जाई, अगर समय उमय रही तो दुई ठो परे लागी 10-10 मिनट का। देखा जाई, कोशिश कई जाई तो अपन दुई दुई ठो जुगुर छल्ला घत, जैसे पहले जुगुर छल्ला बदियम परे लाग रहा दुई दुई ठो। अपने हिसाब से जैसे दिखाए पाई, अच्छा लागे, देखा जाए। और बकिया हमरे लोग तो चाहित है कि आप लोग के मन के काम हो, आप लोग कती तो इतना दिमाग लगा के स्टोरी लावा गया कि पूरा कर दी। कोशिश रही तो आगे चल के एक दो महीना बाद ना होई दुई ठो परे लागी, अगर स्वास्थ्य अच्छा रही। बस आप लोग कुशल मंगल का यह कामना करो कि तबीयत सही रहे, तब वीडियो में ना कोनो शिकायत रही आवा करी। हाँ, अभी नवा नवा बा, इतना दिन बाद तो कैसे जुड़ा गया है आप लोग से, बड़ा मेहनत परत है। समझे के कोशिश किया जाए, जौन परत है देखा जाए। ठीक है, तो चली तब अगली कहानी बिहान मुलाकात होई। जौन कुछ भूल चूक होई, क्षमा किया जाए, रोज नाई कौनो बात बताए पाइब। अब आज हमरे लोग बताए दिया, काहे ना आप लोग कचाए जाबो कि रोज रोज बदियम कुछ ना कुछ कहे रहत ही कहानी। हाँ, ऐसे कहानी में मजा नाई है, अब आज के बाद अब नाई समझाई, बस समझ जावा जाए, ठीक है? अरे काहे नाई समझ जइहैं, सब जने समझ जइहैं। अरे अब चलो झट से घसिया काट लियो, नाई तो बुढ़ऊ बूढ़ा घरा नीक से समझइहैं। ए हाँ दादा, ये कहिए दादा, इतने देर में तो पूरा सिवनवा साफ कइ लावे।